रामराज भैया। हाँ भैया। अच्छा मुन्ना, ये बताओ। राहुल। हाँ, बोले। बच्चे, ये बताओ हाँ। कि हम आज पिकनिक में सारे बच्चों को लेके आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। पिकनिक में। हाँ। अब सोच रहा हूँ कि पूरा सब दिखा दूँ, गंगा माई कितना बढ़िया बही है, सब दे, लेकिन एक चीज ये बताओ कि चहेटुआ नहीं आया, कहाँ पर है अभी? आता होगा, आता होगा, आता होगा। लंगड़ा लंगड़ा आता होगा। हाँ, पैर का लंगड़ है वो। हाँ, हाँ। डेढ़ गोड़ बा। हाँ। ए, चहेटुआ आ गया। ए, चहेटुआ। ए भैया, जय राम। जय राम, चल बैठ। का बा भैया? बैठ, बैठ पहले। कहाँ रहा भाई? बैठ, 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 अब तुम लोग अरे तो राजू जानता है, हम डेढ़ गोड़े के मनई है, आओ। अरे हम जानत रहे भैया, हम और कहत रहे हैं। पिकनिक में तुम लोग लाया हूँ। हाँ सर। और ये गंगा माई बही हुई है। हाँ सर। यहाँ का सब दृश्य सब देख लो। हाँ। इसके बाद ये चहेटुआ। हाँ भैया। ये क्या मैं बोला हूँ, रामराज जी। हाँ जी, बोलिए। राहुल जी। बोलिए सर। ये पिकनिक में तुम लोगों को लेके आया हूँ मैं घुमाने के लिए। Yes sir. और ये सब देखो, ये जो गंगा जी बही है, कितना सुंदर दृश्य लग रहा है। बहुत सुंदर है, बहुत सुंदर है। इनकी खुदा की खुदाई कोई नहीं जानता। नहीं सर। खुदा की खुदाई है ये सब दृश्य। हाँ। हाँ, ये खुदा की खुदाई है। हाँ। कोई नहीं जानता है ये खुदा की खुदाई है। खुदा की खुदाई हम जानी, हम जानी। अरे भैया, तू के? क्या जानते हो भाई? हम? हाँ। हम ढकेलू चौधरी यही। अच्छा, ढकेलू चौधरी, इस गांव के चौधरी हैं आप? हाँ। अच्छा, अच्छा। खुदा खुदाई के हम जानित है। तो क्या जानते हैं आप भाई? खुदा जानित है हाँ। कि जवन गंगा माई बही हइन, हाँ। कि तोहरे दादा खुदाए रहन, कि इनके दादा, कि इनके दादा, कि हमरे दादा, के खुदाए रहा? खुदा खुदाई है ना? खुदाए रहे। खुदा खुदाई है ना? हाँ। खुदा की खुदाई तो है भाई, ये बात। चौधरी जी हैं यहाँ के। खुदा खुदाए हैं एका। एका खुदे खुदाए हैं। और का? हाँ, हाँ, ऊपर भाई, तभी तो मैं बोला ना कि खुदा की खुदाई कोई नहीं जानता। तो जानित है। अरे भाई, आप तो जान ही गए, अब क्या बताएं? हाँ, खुदा खुदाई है यार, देख ले, देख। ये हमारे स्कूल के बच्चे हैं भाई। देखा? हाँ, देखा था, देखा। हाँ। अरे भाई, देख रहे हैं, खुदा की खुदाई तो है ही है। यही है खुदा की खुदाई। ठीक है, आप उस समय यहाँ पर प्रकट हुए थे, खुदा की खुदाई देख लिए थे। मैं